जय राम, हम संक्षेप बरनवाल, अवधी राष्ट्रीय समाचार में आपके करत हई स्वागत। आज के प्रमुख अवधी राष्ट्रीय समाचार यह प्रकार से बा। हरियाणा गृह मंत्री अनिल विज राज्य में कोविड-19 संक्रमण के बढ़त मामलन के बीच सभई से कोविड-19 नियम के पालन करे के आग्रह किहे हैं। अनिल विज कहेन कि जहाँ कहीं 100 से अधिक जने जुटे, वहाँ मास्क पहिनब अनिवार्य करे के पड़े। कहेन हमें कोविड-19 टेस्टिंग बढ़ावे के जरूरत बा। राज्य में इस समय कोविड-19 के 724 सक्रिय मामला हैं। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्योगपति मुकेश अंबानी की पत्नी नीता अंबानी के उनके नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटर के ओपनिंग पे एक ठे पत्र लिख के बधाई देहे हैं। प्रधानमंत्री लिखेन कि विश्वास है कि देश और दुनिया के अलग-अलग कलाकारन और कला प्रेमियन के एक साथ लावे में मदद करे। यह केंद्र में नए कलाकारन के आपन प्रतिभा दिखावे के मौका मिले, अइसन हमार पूरा विश्वास है। चीन अरुणाचल प्रदेश पे आपन दावा जतावे बिना भारतीय राज्य के 11 जगह चीनी और तिब्बती पिनियन नाम जारी किहे बा। एमे दुई खाली जमीन, दुई आवासीय क्षेत्र, पांच पर्वत चोटी, दुई नदी शामिल हैं। इससे पहले भारत चीन के दावन के खारिज किहे रहा। अरुणाचल प्रदेश हमेशा भारत के अभिन्न अंग रहा बा, अइसन भारत के बयान एकरे पहले आइ चुका बा। तुर्की में 6 फरवरी का आए भूकंप के बाद अपने माई से बिछड़ी 3 महीना के बच्ची के डीएनए टेस्ट के जरिए 54 दिन बाद ओकरे माई के दे उठा। दरअसल बच्ची भूकंप के 128 घंटे बाद मलबा से जिंदा मिली रही और ओकरे माई के मृत मान लिहा गया रहा। माई बिटिया के तस्वीर सोशल मीडिया वायरल होत बा। नासा सोमवार के अगले चंद्र मिशन आर्टेमिस 2 बिना चार अंतरिक्ष यात्रिन क्रिस्टीना हैमरकोक, जर्मी हैंसन, विक्टर ग्लॉवर और रीड वाइजमैन के नाम के ऐलान कर देहस। ई 2025 के शुरुआत या अंत तक लॉन्च होए के उम्मीद बा, जेकरे तहत ई अंतरिक्ष यात्री चंद्रमा के परिक्रमा करिहैं। ई पहला चंद्र मिशन होए, जेमे एक मेहरारू और एक गैर अमेरिकी आदमी शामिल है। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सोमवार के एक उच्च स्तरीय बैठक के बाद कहेन, शमशान घाट पे उपयोग कई जाए कुल लकड़ी में 50% गोवंश के उपला चाहे गोइठा। वह आगे कहेन, ई उपला निराश्रित गोवंश स्थलन से उपलब्ध कराई जाए, वो उपला से होए वाली आय गोवंश स्थल के प्रबंधन में उपयोग हो सकत है। बिहार के सासाराम और बिहार शरीफ में रामनवमी के जुलूस के दौरान भय हिंसा के लेके वित्त मंत्री विजय चौधरी कहेन, दंगा भय ना है, दंगा फैलावे कोशिश कई गए। वहीं जेडीयू अध्यक्ष ललन सिंह कहेन, नवागत गृह मंत्री अमित शाह के भाषण से स्पष्ट होइक बा कि बड़का झूठा पार्टी हताश बा, बौखलाहट में बा। चेन्नई सुपर किंग्स चेन्नई में सोमवार के लखनऊ सुपर जायंट्स के 12 रन से हराए देस और आईपीएल 2023 में अपन पहली जीत दर्ज किहेस। आईपीएल में लखनऊ सुपर जायंट्स के खिलाफ चेन्नई सुपर किंग्स की पहली जीत है। मैच में चेन्नई सुपर किंग्स 217 रन 7 विकेट के नुकसान पर स्कोर बनाए रही, जेकरे जवाब में लखनऊ सुपर जायंट्स 20 ओवर में 205 रन 7 विकेट के नुकसान पे के स्कोर ही बनाए पाएस, जेहमें चेन्नई super Kings Lucknow super giants के हराए ले गए। आज के प्रमुख अवधी राष्ट्रीय समाचार यह प्रकार से रहा। कोरोना बहुत तेज फैलत बा, आपन और अपनन के बहुत संभाल के रहें, ख्याल रखें जितना हो सके। और आपन ई जौन खबर हम पढ़े हैं, अगर ये अच्छी लागत हो तो अपने दोस्तन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।